दुल्हा के माई बड़ी कुकुर हेराथी बड़का सियार। नहीं बाबूजी, हम शादी वादी ना करबे, हमरे माई के तरह बोलत है कुकुर सुकुर, बड़का भतार। का भा बे? हम शादी वादी ना करबे, हम जात ही जाए। बैठ जा सारे, नहीं मरे चप्पल के बार बिल ले सारे। शादी तो लुप लुप करत रहा, फुफ्फा ही मजाक कर ले रहा, का बात, हमारी कुकुर हो गए साले। तो ठीक है, मजाक को करे ना, अम्मा बताऊँ मैं घर। जा सारे, अम्मा को बता जा सारे। चला पतोहू, तू जल्दी जल्दी काम कर, जल्दी जल्दी काम करा। बाबूजी, हम शादी वादी रसम वसम न, मतलब वो देखा दिया, भौजी गंदी गंदी काम कर दिया। मजाक कौनो करी गए ना। का भवा? गड़िया में रख रतिया, गड़िया में मरे। मोला मना लगा रही है। ए दुल्हन। हाँ। ए लौंडवा सरौंडवा के गाँड़ में ना लगावा यार हरदी। हमरे गाड़ी मार दी, बार बाबा दिया है। अरे का भाई, तू कम चप्पले चप्पल मारो बैठा रहे, भौजी है ते मजाक कर लिए, तुहसे ने मजाक करिए सारे तो बाहर करिए, तो आज सर्विस करती है ससुर चोर। सर्विस करत है भौजी को, सर्विस करा मरे। यही रगड़ डाउट की चक्कर में। हम कहत रहे माँ शादी ना ये तरह हरदी फिर भौजी जी, भौजी छिनरिया का बाबूजी, हम शादी वादी ना कर, मैं हमरे बार बार गाड़ी में लगा। अरे सारे, भौजी, भौजी, बड़ी भौजाई, महतारी दाखिल हो, छिनार कहा था सारे? मारे चप्पल के भाई, तुहार हम पीटी डाव सारे, तू का मैं छोड़। साले, जब कहत रहे कि माँ शादी नहीं करावत, तो तू चोर, तू माँ जबरदस्ती शादी करावत रहे, हमरे मेहरा लोग सारे छिनार। देखा था, फूफा है, रड़ुआ रही है, रड़ुआ। इनका रड़ुआ रहा है क्या? आए? ये रड़ुआ में इनका गुजारा है। तो ठीक है, तू रड़ुआ रहा, जो ना हमरे कोख में पैदा हो गया, सारे ना सूढ़ा तू। इनके अम्मा गइन कोहराने, हेराथी मोटका भतार। मैं बाबूजी लाड़ शादी कर पाए, मेरे अम्मा कब गरियानी है। अबे, अब का बाबा? मेरे अम्मा कहा था ढूंढा थी मोटका भतार। अबे, तोरे अम्मा मोटका भतार ढूंढा जाए, इनके अम्मा मोटका भतार ढूंढा। का फर्क बना था सारे शादी करे का, तुका सहा सारे अच्छा, भतार है रे, यहाँ तो कहा था ये। फूफा जी इधर ना बोले नहीं भाई, तुम यही लोग हमारी पहुंच के मारा। ए रिश्तेदार, तनी से ठीक ठीक गनवा गावा, नहीं तो सास सदियों ना करी। अरे तो का रोज रोज गावे के मिले? अच्छा, का लगा? ए बेटा, बात हाँ? हाँ यार। तनी गारी गावत हन सा। का ऐसे बियाह करबे? हमरे अम्मा गरियो में ना कौनो पौबे। ऐसे तोरे नहीं। अम्मा का है, तोरे मौसी गरिया। ए बेटवा। बाबूजी, बाबूजी गंदा गंदा हमरे दादे काम तब ना तो कहत रहे बियाह करा दिया बाबूजी, जब बियाह करा दे तो हुमा कहत हा। हम बाबूजी भाई तोरे हम चुम्मा ले ले गाले माँ बोली जी ना बियाह तू हम। बाबा छिनरे आए का तो हर बाबूजी के चुम्मा ली। काहे? बाबा, देवर भौजाई के बीच में सारे हमका ना घसीटे ने चप्पल से मारा, दोनों में लगे मारा साले। बाबूजी ये तरह करिए हम चली जा फिर लगाउबो ना करब। तो फिर का गा? गड़ुए रह जाइए फिर। तो अब साल भर में एक बार हरदी रसम आई है तो मैं चुम्मा तो लेके जाई बाबूजी इनके। ये भौजी का मजाक करत है। मेहररुआ के चुम्मा अपने लेवे कि अपने भौजैया के चुम्मा हम लेवे? कहते हो भौजी है, तोरे गाले में चुम लगा दे सकत है। तो काहे गाले में हरदी लगा ली, भौजी के चुम्मा न ले जाई? गाले में लगाओगे तो ये करियो में लगा दे। भौजी है। भौजी है। कहत रहा बियाह करा दिया, नहीं रड़ुआ अबे चल सारे, चुप रहा सब लोग। ए, भौजी है, ए, ले मेरे ए, गाड़िया में दुल्हन। लगा दिया। हाँ। जहाँ इनके गाड़ी में लगावा, जहाँ जाऊँ लगावा, इनका चप्पल से मार के इनके लगावा। कल हमका जल्दी तैयार कर, जल्दी कर। आज के दिन छूट है। चला गाड़ी गावा। गरियावा फिर आ। दुल्हा के अम्मा जाए कोहराने, हेराथी राजू जैसा भतार। अरे लाड़े जाए हम शादी वादी ना करबे, हमरे अम्मा गरियावा था को। अबे तोहरे अम्मा ने, चुप साले भाई। बात तो ना। अब है पिटाई लागत सारे चौन है, लपर लपर करा जाऊँ ना। फूफा का जब रास्ता में जूता तुम्हारा मिल जाइए, हमको रास्ता में जूता ते हमरे अम्मा करिया है। तोहरे अम्मा। हाँ, लड़कवा कैसे है हो? नेवता ना दे या तो बार बार उछलत कूदत बा। ये बता बे, एक बात बता, तो सारे जौन बीच सवा हमार नाक कटा लेते तो रड़ुआ रहबे का बे? ये बताओ समधी भैया के खजूरी तो पकड़े यहाँ का? खजूरी नहीं पकड़े बाबूजी। का जानी सारे के हाँ? हम थक गए ऐसे भैया। ये बात पहले बता दो तो कि खजूरी यहाँ देख के खजूरी की दवाई दी आई दी था। अरे 14 बार एक रिश्ता टूट चुका है। हम सोचते का ये रिश्ता हाथ से खजूरी है, हमका चाहे का? शांति से बैठ के बियाह कर यार, नहीं लड़ुआ पाए रहबा। बाबूजी, ये तरह मजाक करिए, हमरे गाड़ी में करिए, कहूँ ना पाइए था। अबे रह जा, बियाह ना कराओ तो। अबे तो कहा भौजी करा दिए, तोहरन भौजी करा साथे दिए। नहीं बा, यहाँ जितना लोग बैठा है, सबके रगड़े यहाँ है। गाड़ी तो साग परत है। अच्छा। अब तोहरो रगड़ी है भाई। अब तोहरो रगड़त यहाँ तो का हो जो ना, हम सब आँखी बंद कर ले ही। नहीं, धोती उठा के रगड़ दे। ए दुल्हन, ए दुल्हन, जल्दी करन के धोती रगड़ा जा, जो जल्दी करा तू। जल्दी करा, देर हो गई आगे। दुल्हा के मौसी बड़ी हुला बुलती, हेराथी राम बाबू जैसन भतार। हमरे अम्मा गरियावत आ, माटी गड़म शादी होगी, हम ना कर सकते। अरे बैठा यार, शादी उदी ना करवा जाओ ना, तोहार बाप करिहे का शादी, हम बाबूजी, अब तू जा, तोहार नंबर खत्म है, बाबूजी तू निकल, गाड़ी पोती हुआ मेरे। दहिजरा के नतियो, मार देब लात, बहन गिर जाबे। बाबूजी, बाबूजी मारत या, मैं लाते दे, हम शादी वादी है, भाई, मन करता। अरे हम का करी बे, जाए तोहार भौजी लाते से मारे, जाए जउन करा बियाह करा सारे चोर जउन ए है। लड़का के बाप, ये तरह करिए हम बियाह न कराउब इनका। बाबूजी। हरदी वर्दी न लगाओ, हम जाते ही। बाबूजी, ए बाबूजी। दुल्हन। हाँ। तोहार काम होइगा तो दूसरे अगले को नंबर दिया, आवे दिया। ठीक है। हाँ। बाबूजी, जी बाबूजी आए कैसे नोच नोच के भागत हैं। हम मन करत हम शादी वादी ना करी, महीने नोचे लइ जात हैं। अरे तोहार नोच के कहूँ न ले जाए यार, बकचोद है यार, का सारे बीच बाजार में सारे हमारी इज्जत नीलाम करत हा सारे तू। साले कुकुर। जब कहत रहे वहाँ शादी ना करावा, बेटवा शादी कर ले, शादी कर ले, मजा आई। तब तक कहत रहे हम तब अरे तो सदिया के बाद मजा आई कि सदिया के पहले रड़ुआ रहबे तब मजा आई। तू का चाहता बुढ़ैया में हम चलूँ, हम मरी सारे दोनों परानी जउन आए, अपने हाथे रोटी बना बनाए खाई। अरे बाबूजी। हाँ? हमरे माँ का चाहत बे तो? हमरे मेहरारू के तू फंसा, हम लाग रहे, हमका जब पता रहा, जब देखा ही करे, इब्राहिम कहत रहे कि शादी मार पक्का ना करा। अरे बकचोनहर सारे, अरे बकचोनहर सारे, बापा को छिनरा कहा था, तो मारे लातन के फटाफट पीट दो अब साले जाऊ ना है। और उतार रहा कलम ना कहा था कि बेटवा जूता तू का मारा। यही पर हम कहत रहे, हमार रसदी ना सब ना मनावा। ए दुल्हन, चला आगे बढ़ा, आगे बढ़ा, आगे काम बढ़ावा। अरे दुल्हा के माई बड़ी छिनार, ढूंढती ललका भतार। बाबूजी, शादी वादी हम ना कर पाए। हम शादी वादी ना कर पाए। ना होई, रउआ बैठे रहियो फिर। चुप्पे बैठे रहो, शांति से तब करवाई लियो। फुफ्फा इतना गंदा गंदा गाना गावा था, कहा था तोरे मर अरे तो बियाह करे आए, यहाँ तो गंदा गंदा गाना सुनबे करबे। रोज सुनबे का? ई सब हमरे बाप कुकुर सार जरूर करे। अरे दुल्हवा के बहनी बड़ी हुला बुलानी, ढूंढत बड़का सियार। लाड़ शादी करिए अब। कहा था मेरे बैठे रहो शांति से, नहीं रड़ुआ रह जाई हो। कोई बियाह ना करी तुमसे। बाबूजी, तू दुनिया छोड़ के भाग जाई। बाबूजी, तू अरे बियाह करा यार, बियाह काहे नहीं करत? आ जाओ ना, रिश्तेदार नातेदार का बोलाए ले यार, अब बियाह ना करबा सारे चोर जाओ ना। शर्म नहीं लागत यार तुमका सारे चोर? नाहीं करे के रहा तो काहे बोला? तू बोले जिन्हें तू को बने अबे ए छछूंदर, छछूंदर सारे चुप कर रहा सारे। अरे भौजी, हम देवर से ही मजाक कर ले। देख ले, अब फुफ्फा भौजी मजाक करा दिया हमने। काहे कौन के नोच लिया? कौन के नोच लिया? अब भाई हम नोच ले तो कहा कि तू नोच लिया ना। तू ये अरे हे बकचोदा, सारे चुप्पे से ना रहो ना, तू जो ना नाक कटाए लेता सारे हमार। चल भागा था उछल से। ऐसे अपने अम्मा के पेटवा में उछरत रहन होई। हाँ, सही कहा था। Oh, no, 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 no.